का ऐसन मेर चलत? अरे बहुत झारे वारे हो तो हम खेला, अच्छा दुइ बात कही। हाँ, जात रहनी मार्केट, थोड़े कहिया काम रहा। कवन काम रहा? अरे जात रहे गोलगप्पा खाए। अच्छा, नहीं, पहले सलवार समीज पहिरे रही, अब ये का कुल पहिरे लागी ना? हाँ, पहिनी था, अच्छा लागत है। लेकिन जब से पहिरे कसम से बहुत झक्कास दिखाई पड़त हू। सही बताई। वो तो हम अच्छे लागित है। यह तनी भर गड़बड़ पड़ जात है। का? जैसे कोनो रजाई के फर्द हुए, सही बात। हाँ। नाही, ये ऐसे नया चला है, अभी नया। नया चला है? मार्केट में, हाँ। हाँ, हाँ, ना, एकदम मॉडल लागत हो, कसम से बताई। तो कहा तो छोड़ दी चाहे? छोड़ दो, छोड़ दो तो सही रहा। ओह नो! अच्छा, जैसे मोबाइल वोबाइल चल नीक लागत है। अरे वाह, कही दी, पैसा तर गया हमार, चश्मा नीक लागत है। अच्छा लागत है। जैसे मोबाइल वोबाइल चलावत ही? मोबाइल वोबाइल चलाइत, लेकिन इस समय तो ना है मेरे पास। घरा है। तो नंबरवा हमार ले लेती हो, तो इच्छा होत तो। नंबर? अच्छा, कुछ बतायो ना लेकिन। तो बताइब का करे? हाँ, तो दे दियो। तो चलो बैठो, इसे बजरिया छोड़ दी, नंबरो दे दी। गोबरा? आए? अरे हम तो जानी तुम्हार भाभी हुए रे। भाई यार, गाल फाट रहा, घाम लाग रहा भाई। तो अपने भाभी के ओढ़निया काहे ले आइसे? घाम लाग रहा हो कुछ कुछ। ठीक पर। अरे हमार तो भैया किस्मत जाग गए, कसम से बताई था यार। का भे, नौकरिया लाग गए? बा, नौकरिया मारो गोली। हाँ। नौकरिया लागे चाहे ना लागे, जौन चीज लाग गवा ना, क्योंकि कोई सोच ना सकत हो। बे। हाँ, जेकरे पीछे सबे दीवाना नाई रहे, अच्छा। वोका हम पटाई ले। दिल लगनी? दिल लगनी पटाई लेहन भैया। ई कैसे भाई? ई कैसे? अरे तू देख लेबो ना, तो कहते तोहार दिमाग खराब हो जाए, जौन जौन मेर कपड़ा उपड़ा पहिर के घूमे लाग। हाँ। नंबर वंबर दिहा, ले गए गोलगप्पा उप्पा, अब ये खवाए, कहते हम कहें पहले जाई गोबरा से बात करी। तब चाप देख चाह रहा उज्जर हो जाती। बा, ये सब काम ना आए है। हाँ। दूसर सिस्टम है वो कुल, जाने हो? तब? तो भैया जैसे हमार तो चल पड़ी यार। तो हम हो के यार, कुछ का? जैसे नहीं तो ओकर बहिनिया ही वैसे बात कर लिया भाई, हम ओकर बात ना है। हाँ, हाँ। लेकिन हमारे तोर से काम रहा यार। का हो? बताओ भाई, ओकरे लिए हम कुछ भी कह सकित है। जैसे यार वो हमें कह रहा है कि आयो दोपहरवा के, हाँ। काल दोपहर के बलाई सी। तो यार हम ये दुविधा परत है कि हम जाई तो अपन मोटरसाइकिलिया कहाँ खड़ा करी? हम चलब ना भाई यार। चलबे? तब का? लेकिन बला ली यार, कह दो ओकर बहिनिया चली आई। वो तो हम कह दिया बे। हाँ। तो सेट कर दी, बात ना है। हम करब ना, खाली ऐसे देखब बैठी रही है तो बनाओ बस। हाँ, हाँ, तो वह हमारे कहा है कि जैसे काल दोपहर के खाली रहबो। खाली का हो, काम वाम लाड़े पर है यार। हाँ। वह चला जाई। चलो, और हम जैसे अंदरवा चला जाब। हाँ। और ओकरे बाद तू गड़िया लेके भर से बाहर यार अपन गायब रहो, बस, जब बस, फोन मारा, बस। बैठा लो, सट से निकल जाबे। बस, बस। कौन दिक्कत है? बस कौनो दिक्कत ना है भाई। तब जाई थे रे, हम थोड़े बतवाई वैसे कहूँ बैठ के। हाँ, ठीक है, जाओ। तैका बताइबे हम। ठीक, ठीक। ठीक। जाओ। लाओ मिलाई देखी का करत ही। हेलो। हेलो। और का हाल? बढ़िया, आपन बताओ। हमारो बढ़िया है, यही अटनो बैठा रहन। अच्छा, वो जो रोडो पड़ा थे? हाँ। अच्छा, खाना वाना खाए रहा? खाना वाना खायन दुई चक्कर, जब से नंबरवा दे दी, जैसे दुई चक्कर खाए लागे ना। अच्छा। नहीं, पहले से दिनक दिन हम घूमत रहन, कुछ खाते पियत नहीं रहे। हाँ, हाँ, वो तो लगते ही रहा, कुछ नहीं खात वात हो। यही अटनो बैठा रहन ना, असल में ही रतिया हम वल्लतो हन। अच्छा। हाँ। कहते साँड़ वाड़ आवत है ना, तो करा खावे के परत है। हाँ, हाँ, खेतवा बाए ना तो आवत ही है। तू का करत हो? कुछ ना, ये बैठी रहा सत्यार। तो सत्यार बैठी हो तो कहो तो आई का? घूम जाई। अरे तो वही हो, तो चला आओ। तो कहाँ आई? ऐसे जो एक ठो बगियावा है। हाँ, हाँ। आओ वहीं। तो केउ देख ना लिए? रह के देखी वहाँ। तो पहले तू गई है वैसी? नहीं, हम नहीं गए हैं अभी। हाँ, हाँ, वही कही थे, नहीं तो भाई के जाने हम सिकंड हुई तो सिकंड वानर वाला चीज हमें नहीं पसंद रहा। नहीं, नहीं। ये बताओ, तुम्हें कुछ लिहाई कि वैसे आई? वैसे आओ, का लेबो? अब एक जन का तो हमें लावे के पड़ी, हमार दोस्त में गोबरे जनते ही हो। हाँ, हाँ, हमरे हाँ। वो दोनों जने, हाँ, दोनों जने एक्के गाड़ी हग्गित है। हाँ। हाँ। तो जैसे लइके आई, वो गड़िया लइके चला जावा करी, और हम तू आपन जौन फिट होइ जाबे। हाँ, हाँ, ठीक है, लइ आओ। तो उ ई कहत रहा है कि जैसे जौन तोहार बहिनिया ना आई ही, हाँ, हाँ। लइपरा जेकर नउवा है। हाँ, हाँ। तो उनसे, उनका सेटिंग कराई देबो? अब वही एका का हम बताई। अच्छा, ठीक है तब। हाँ, लेकिन अपने बहिन उनका थोड़ा समझाए रहा करो। मोबाइल वोबाइल ना दिया करो, गंदी चीज ना देखा करें। ठीक है? हेलो? हाँ, ठीक है, ठीक बा। ठीक है, तब आइत हम बलाए का है? हाँ। आओ चाचा, का हाल है? ठीक है भैया। कहाँ रहे? कहूँ ना, ऐसे हम कहेन जाई टहर आई, बहुत दिन हो गया, तुमसे मुलाकातो नाहीं भई रहा। बैठो, ऐसे बैठ जाओ। ठीक है, यही ठीक है। ठीक रहत है भैया? हाँ, ठीक रहित है, बस आप लोग के दुआ है। नहीं, नहीं, ठीक चाही भैया। तबियतवा कैसा है? ठीक रहित है हो, जब से दवाइया लाए नी बस्ती से, हाँ, जब से एकदम ठीक रहित है। तब चला जाए भाई, चाय पिए। रुका हो, चली थे चाचा से बतवाई ली दुई बात। आए हैं यार, उतना ये बीमार रहे, उतना दिन मिल नाहीं पाएन हम। हाँ, बीमार तो रहे। तो घर तब चाय नहीं पी रहे थे? ना, आज ना। तो जैसे चाचा लावत है, कुछ फल फ्रूट लावत है, ला खैरवा कुछ तुहैं कि नाहीं? कुछु नाहीं लावत है भैया। हाँ। लावतो होई तो अपने वही कोने में हियाँ बैठ के खा लियत होई। अच्छा, अच्छा। नहीं ले आवा कर रे, दई दिया कर, दई दिया कर लाई कर। हाँ, ठीक, ठीक, ठीक। तब? ठीक, ठीक, ऐसा कह दिया तो टार दिया था बात। तो हम ही नाहीं जान पाइत है, ना तू दारू पियो, ना शराब पियो, तो ई तोहार किडनिया कैसे फेल होइ गवा भाई? पहले हुक्कवा पिया ना जा रहा। हाँ, हाँ। तो तोहे सबके घर रहेन तो हम बहुत हुक्का पियत रहेन भैया। लाखैरा घर के रहे तुहूँ। अब लाखैरा जब तोहरे सब घूमत हो, ऐसे हमहू घूमत रहेन। लेकिन अब बुढ़ाई गएन तो दिन गिरा तो भैया। किडनिया जैसे दूसर लगवाए रहा हो कि वो कोनो में दवाई के सहारा चलत है? ना, दूसर ना है, दूसर अब कहाँ? अब भाई वही चलत है। तो किडनिया एक ठो यही के लगवाए लियो, उमरिया भर जीबो। तब वो देही के नाहीं कहा, तब वैसे लगवा ली भैया। काहे नहीं देते साले? ना दियो बप्पा, कहूँ हम मर मराई जाबो हुआँ तब। अरे साले, तहार बाप हुआँ दे दियो किडनी वका। तब बाप हुआँ जब हमें काम लगा रहा तो कहूँ दीन रहा। भैया। हाँ। पाल पोस दिहन। हाँ। इतना बड़ा होइ गए। हाँ, सही बात है। अब ये दिए, हाँ, और चाहे ना दिए, भगवान जतना दिन रखिहैं, जना दिन रहबे। सही बात है, वो तो अब्बे मर जाओ तो क्यों साथी है। तब वही बात है भैया। तो है गोबरी। हाँ। वो यार जौन उ चाहवा, चाहवा ना चाहवा। हाँ, वैसे चलो चाहो पियाई और दवाई ले आई ना, खेतवा में थोड़े के ठू मोथा जाम यार छींटे खाए। हाँ, हाँ। हाँ। चलो तब चला जाए, चलो। तब जाई चाचा, घूम आई। जाओ भैया, ये बहला तो है, ये है, जाए। नहीं, नहीं, हम ई सोचित है कि इन्हें जो है कोनो धंधा में लगवाई दी। अब भैया इनके मन होए तो लागे, चाहे ना लागे। ना बप्पा, ये जो धंधा कहते हैं, हम सहमत हैं। बढ़िया जाओ, धंधा। देख लियो भैया, तुम्हें अच्छा लागे तो करो। चल ले, देर होते ना, होटलवा बंद हो जाई। चलो तब, चलो जल्दी। हाँ, बैठ। अब आई थे चाचा, तब फिर मुलाकात निश्चिंत हम करी। हाँ, हाँ, ठीक है भैया। आओ। आइ गयन। लइपरा मैडम। हाँ, लइपरा, लइपरा, सार चिल्लात हो रे, हम करवाई देबो, उहे जोन बताए ना तुमका। अच्छा। हाँ। बलाई लो भाभी, बलाई लो। अबहीं ना आई है भाई। अरे बलाई ले सार, देखा सार के देर मारी डारा जब। हेलो, गाड़िया ले बताई। हेलो, पकड़ो। फोनवा करे हो। फोनवा हम करब अब, हाँ, ठीक। थोड़ी देर में। जाओ, लेकिन लपर लपर ना करो कि हियाँ से खींची भर से, हुआँ से खींची भर से। ना, ना, ना। चल रे, चल, चल, चल। मन नाई लागत रहा हमार। हाँ, हमरो नाई लागत रहा, तबे तो कहन भाव यार। तब हम कहन जाए मिल आई। का ताकत है हरियन हरियन? अरे सोचे रहन क्यों आए ना जाए, जहाँ ज्यादा मारपीट दिए हम। नाही, इसे क्यों नहीं आओ तो? असल में हम कब्बो जौन है, हम गए ना ही, कुल काम करे ना है, आज तक होई गए। तू ही पहली हुआ हो, हाँ। और तू ही आखिरी रहा, सही बताई थे। तहार हमार प्रेम कहानी ना, जैसे ताजमहल ना मुमताज बनवाई ना। हे, हाँ, हाँ। मतलब मुमताज के लिए। ताजमहल शाहजहां बनवाई। हाँ, हाँ, मुमताज के लिए बनवाई ना, ना। हाँ। तहार जनल लाल तेज हमार कमजोर है। तो वैसे तहार हमार इतिहास में लिखा जाई, हम यहीं तक सोच सके। हाँ। नहीं, नहीं, बानर हो जात है। काहे तो इतना डरात हो? अरे तो पता ना, ऐसे केउ आवे, देख वोख लिए तब। भाई, ऐसे केउ ना आवत कही थे। तब तू कैसे जानत हो? अरे हम जाने तुम्हार खेत हो तो हम जानब नहीं। अच्छा हाँ, हाँ, डब्बा उब्बा लेके आवत हो संझा सुबेरे ना। सही कहत हो। तब और? और बढ़िया है। हमसे कोनो दिक्कत तो ना है तू, है? ना, कोनो दिक्कत ना है। चलो ठीक है, तब ओढ़नियो ना लेके आयु? ना लेके आए। नहीं, असल में घाम लागत है ना, अब ओढ़ लीत। हाँ, धुपो तो हइये है। तब ई डर लागत है, ऐसे कहूँ बीछी उछी न छेद दे, बहुत कुल झाल है। हाँ, वो तो हइये है बहुत ज्यादा। हम तो कहते कि तू अपने घरा कह दे, एक ठो अटाना बनवाई थे। हाँ, कही तो दी, लेकिन नाय बनवाए पाई हैं। एक ठो है नहीं हुआ, हाँ। बात उ नाय ठीक परत है, उ साला कमजोर है, उ इतना पातर पातर बांस लगा है, बैठ लिए, अब कहूँ चर से टूट जाए। है, नाय टूटी, उ इतना मोट मोट लगा है, टूट जाई। लेकिन तहारी ओठवा बहुत नीक लागत है, कसम से बताई थे। हाँ। हाँ। तो नीके है। हाँ, अब अखियो तहार। हमार अखिया नीक बा? तब और का, जैसे हिरन का आँख है, कसम से बताई थे। तू ताकत ही ना तो जैसा रस बरसत है, रस। हाँ? सही बताई थे। हाँ, अभी तक केउ इतना तारीफ है नहीं करे रहा हमार। नहीं तो केउ कहियो नहीं सकता, कई दिन जेकरे मुँह में मूत मारब हम तुरंत, इहो तो बताई थे। हाँ। और कौनो लड़के उड़कन का ताका वाका ना कराओ फालतू में, ना तो फिर कौनो लड़के जान जाबो। ना, हम ना ताकित केहू के। ठीक है तब। हेलो, अरे तो वहीं कहाँ चला गयो यार? अरे हम आइ गए भैया, जल्दी आओ यार। तोहरे सबका यार यही पाए भरोसा करे, अब ये खड़ा न किया, चार आदमी देखें तो काव कहिहैं। तुम्हें पिए के रहा बियर उसियर तो बतौते हो, अब रस्तवा में पी लेते हो यार। आओ भर से तो बताई, हरामी साले जुरते ठेकवे भाग के जइहैं। के हो भाई? हाँ? कहाँ रहत? कहूँ ना भैया, यहीं रही था। तो ऐसे तो हम तोका कबो देखबो नहीं किहन। नहीं, असल में यहाँ आवर रहना भैया, तो गड़िया पंचर हो गई रही, दुई जने रहे। अच्छा। तो हम कहन अब कैसे बैठ के जाई, तो वो हमार चेलवा गए बनवा के लावत हुई। तो ऐसे मतलब कौनो रिश्तेदारी है तहार कि मतलब ऐसे खड़ा? नहीं, रिश्तेदारी में जाइत है भाई। अच्छा, अच्छा। हाँ, केकरे किया? आय? केकरे किया? अरे हुआ एक जने बहुत दूर के, हम वहाँ लखनऊ में जब पढ़त रहे ना भैया, हाँ, हाँ। तो वहीं के पहचान रहा। अच्छा। तो थोड़ा ऐसे रहा, नमवा जाने से पता नहीं कुछ है मुँह में यहाँ। दूर के रिश्तेदार हुए, यही हाँ। नमवा याद। ना जान पाई थे। वैसे तोहरे बप्पा का नाम है? बप्पा का नाम? हाँ। इसे केका लड़का हो? बप्पा का नाम तो भुलाए गए भाई। अरे यार, कौन मेरे तो माने अपने बप्पा का नाम क्यों भुलाई जात है यार? अरे मुँह में है भाई, भुलाई गए, नहीं तो बताई दी। लेकिन ये एकदम सुनसान है, तहार ये मोटरसाइकिल कैसे खराब हो गई? नाही, पंचर हो गया बाबू, तब वो कहे उसे कि चला जाओ ना, टायरवा फाट जात, पैसा है ना। हाँ, हाँ। तो कहाँ ठिकात? अच्छा। वह बात रहा, और कोनो बात नहीं रहा भैया। ठीक है, और का, कोनो बात ना है। ठीक है, ठीक। बैठो, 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 बैठो। बैठ, जल्दी, जल्दी बैठ। बहुत बढ़िया हवा आवत है, कसम से बताई थे, मजा आ जाता। ला, वही के लगे मिला के बतुआई। हेलो। हेलो। हाँ, और का हाल है? बढ़िया, अपन बताओ। ठीक है, खाना वाना खाए हो? हाँ, खाना वाना खाए, तो खाए हो? खाए नहीं, बैठा रहन। अच्छा, अब ये जाते रहन लगवाई तोहरे लगा, देखे तो आप सुनवाई आई तो। नहीं, नहीं, तो हमार जरा हक से करे सहा ना, तो हम के ला मिलाई। हाँ, जाते रहन लगावे। लगना है भाई। मेरे बारे में बतवा ले यार, बतवा ले यार। क्यों, हुए का? अरे वो है आवा है, वो गोबरा, जौन आवत है सथवा। अच्छा, अच्छा, वो है। बतवा ले। अरे वो है जौन कहे ना तुमसे, वो बतिया, तो का करवाए दियो ना। हाँ, हाँ। अरे, काहे नहीं करवाए दे, करवाए दे। हाँ, तब वो है। हट सारे निका हरामी काम करती रे। मेहरा घाती ससुर सार। हाँ भाई। ए सार खुशी मारे नाचे लाग। अच्छा। तब? ना। खुश रहे, खुश रहे, करवा देबे। ठीक है, ठीक है। अरे, तो कर दिन बहुत जात। ये सार लबलबहा साला जब आए जाई लबर लबर करे, पता नहीं का। अबे कह देब ना ही करवाई दिया। ना भाई, ना यार। हाँ। नहीं यार। चूतिया वाली काम ना करो। सुनो ई। हाँ, बताओ। तब आई कल यहाँ? हाँ, आओ। वही टाइम में पाइब। हाँ, हाँ, ठीक बा। ले आई है कल। ठीक है, ठीक। ले आई। देखो, कोशिश करे लिहा आयो। हाँ, ठीक बा। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, रखित है। ठीक बा। ठीक है। मान गए भाई तोरे दोस्त। अरे तो सार हमें मामूली जानत हौ। बहुत हम तोरे पर खुश हन। काव चाही तोका बताओ। कुछो नाहीं, सथवा चलवा और काव चाही काव। बस। हाँ, 500 रुपया कहूँ देखो जुगाड़ कर ले, तो तेल के पैसा नाहीं रहा। अब मांगे ली था वापस यार। हाँ, तो अब मांग ली, हाँ। हाँ। जाओ तो हम काल दोपहरे का आइत है। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक। ए बापा, 500 रुपया दे दियो ई। कहाँ पैसा धरे हन रे? अरे स्कूल में काम है, नौवा लिखवा रहे हैं, थोड़े बाझत है वही मा। तू स्कूल में कितना दिन से नाव लिखावत हो? नाहीं, तब की नाव लिख गए रहा ना। अब के दे दो 500 में लिख जाई आज। हरदम, हरदम तहार यह बहाना भैया, कचुआ एक बहाए जा रहे हो हम। दे दो बप्पा, दे दो ना तो अब भगाए दिया स्कूल से, चाहत हो तू। पिछले चक्कर तो यही मेर कहा रही थे। तब के ना लिख गया रहा, तब वो खर्चा हो गया रहा अलग। अब के लेकिन लिख जाई। का बताई? तू चाहत हो कि चार महीने तुम्हें गरियावे? गरियावे का? अब तू जौन नाहीं तवन करवा डरबो भैया। अरे धरे रहन हरदी मिर्चा लावे खत्ती, और तू आओ ना रखबो। जाओ लाओ, भैया। आ जाई हरदी मिर्चा, देखा जाई आगे चल के, भाई थोड़ी ना काम। और काका, का हाल? ठीक है। तबीयत ठीक है? हाँ, ठीक है सब। ना, हम कहेन जाई हाल चाल ले ली ना। जैसे सत्यारे रहते सोचे थे जाई मिल ली। नहीं, नहीं, ठीक करत हो। और इनका थोड़ा मामला बाझल रहा। कौन मामला? नमवा वाला भाई नहीं चलत है लिखवावे। नहीं, लिखवाए दी ना, 1000 मांगे रहे, तुम कहना 500 ले लियो कोनो मियाँ। तब भैया इनके कवन मेरे 3 साल से वही क्लासवा में पढ़ा था। हाँ। और कहा थे नमवा लिखवाए आए, फिर जब पैसा पेपरवा तब की जब दिहिसी, तो ओकर पेपरवा जमा करी ना, तो हेराए के पेपरवा हुआँ पहुँचबे नहीं करा। तब अब बताओ, हमार कौन गलती हो वहाँ? तब कौन गलती हो ओकर? अब बहुत मेहनत करके लिखन रहा। तब? ई हेरा ओरा नहीं गया है। हेराए गए रहा, हम मानव बताई चाचा। का भय रहा? हाँ। ई जब इम्तिहानवा हुअत रहा, हाँ। तब एकरे नेटा चुअत रहा। अच्छा, अच्छा। तो वह पुअछ पुअछ कब्जा फाड़ के बहाई दिहिस होई। ना, असल में जहाँ रोल नंबरवा लिखा थे, वही चुई गए होई ना, फबत गए होई, तो जानी न परब का हुए ना। ई बहुत खराब है भैया, जब इम्तिहान होता तो कुछ ना कुछ एकर लागे रहा हाँ, था। लेकिन उन्नति करी अब, अब करी, काहे से कि अभी लाइन पाए गवा है। तोहरो साथ तो पाए गए। तब? अरे बढ़िया, अभी नेके जनता हो कुल काव कही अब। और ना इनका बाप दादे बना, अब ये ना बना पाए, वो अलग की बात है। बाप दादा बनाए गए रहा, तब ये घिर्र घिर्र कह के चला था। अब या का अपने कमाई से लिहे ना चाचा? अरे वो तो दिखाता है कि कितना तो हलवा रहा था रोज दिन और रात। हाँ, चलिए हो तब। चलो, चला जाए, चले जाए। जाओ लिखाया, लेकिन हमें जल्दी लेके आओ भैया, कहीं जाओ। ना भाई, इतना लेके तनी लेट हो गया रहा ना। हाँ। चाहवा पिया। आज जल्दी कर ले हो यार, ना मामा। गप्पा खाइस, फिर और कुल तमाम सामान कैसे हैं, चलो, चलो। अब हम खत्ती ना लेके आ रहा भैया कुछ। का हो? सेबो ना ले रहे हो? पैसा ना रहा यार। तो हमसे पैसा लेके चाहिए ना, उन्हें कहते काहे न लेके आवत हो? यही मेर करत है हरदम आज भैया। इन्हें कीवी फल ले आओ, दे दियो, इनका प्लेटलेट्स लागत है कुछ डाउन है। तो, हाँ? कीवी का हो भैया? तो बड़ा आवत का खा लियो ना, तो जैसे, अरे, जौन प्लेटलेट ना हुआ था, एकदम खड़ा हो जाता। हाँ, खड़ा हो जाता। ये जौन उजरका खुनवा। हाँ, अब जान पायो ना, बूढ़ हुए यार, उज्जर जानत है यार। आ, चल रे, चल, चल, देर होत है भाई, ना तो जल्दी आए रे, छगड़िया चरावे खा। प्रिंसिपल साहब आए? आए, प्रिंसिपल वहीं है, बैठे हैं अपने पीसीए में। तब का, तब चलो। Oh no! बड़ा देर लगा दी। अरे तो का करी, देर हुई तो। कहाँ रह गई यार? के? असल में चली गई अपने नानी के यहाँ। हाँ। तो यही है परसों। परसों आई है, आपके अब फोनवा कहे ना, हाँ, कि जो उन्हें बुलाए ला, तो चली गई अपने नानी यहाँ। वाह यार, बतियो ना कराओ, कहे ना नंबर दे दियो हुआ। नंबरवा ही नहीं, मोबाइल ही नहीं, मोबाइल तय का सारे बात कराई देते, लबर लबर का पियले सारे। अच्छा चलो ठीक है, जाओ जल्दी जल्दी अब कर। सुनो। हाँ। पैसा धरे हो है? हाँ। जाए को हम चौराहा पे तेल डलाई ली हो। हाँ। हाँ, अब आज ना जाए सार बियर के ठेकी ओकी छोड़ के सार भाग जा तो कहीं पकड़ कर लिए मिला रहा, पूछत रहा कली, हाँ। आए? तब और का? तब हम ना आइबे काल से, जाओ। ना, तब ना आइबे तो कैंसिल हो जाएगा। ना, ना आइबे, आइबे। जाओ, भर्रा जाओ। चलो, चलो। जाओ जल्दी जल्दी कर ली हो। कसम से बताई थे, एक एक पल नाई जी जात तोहरे बिना। हाँ, हमरो। ऐसा रतिया के जब वल्ली थे ना करिया जा, आकाशवा में देखी थे, सोची थे कि तोहे कहती चाँद तूर के लाई के दई दी। नाही, चाँद वाद का करबे? न ले आई तो जैसे घरा लगाई देती तो बल्ब के काम न लागत। हाँ, चाँद तो जलते हैं बहुत तेज। लेकिन तू महात कम ही हमें लागत है ना? महात तो ही हम, तब तो बुलाई थे रोज। बा, यही में नाई ठीक परत है। काहे? अब नाई दिन कटत भाई, एक एक घंटा नाई कटत है, ओकर तो बतिये छोड़ो। तो हम तो कहत रहन कि आओ चली कहूँ भाग चली। हमहू ये सोच रहन कि अभी ना यही मेर हो पाई भाई, आ जाई मिलाई, गन्ना उखड़ीम, सागौनीम, डायरेक्ट चलो भागी चला जाए। हाँ, हमहू वो सोचत रहन। तो और बताओ। और बढ़िया है। मतलब पसंद हन? हाँ, पसंद तो हइये हो। एक दिन ही मिला पूछत रहा साला। कहिया? अरे वह दिना जब गए ना तब। हाँ, हाँ, का कहत रहा? पूछ रहा कहाँ रहत हो, कहाँ नाई रहत हो। तब? तोहें कहते कुछ ले आई खरीद के, हम सोचे रहन गिफ्ट दे दी, वैलेंटाइन डे आवे वाला है। हाँ, आवे वाला तो है। तो का लेबो? अरे तो भाई आवे दियो, जब आई तब देखा जाई। अरे तो का लेबो, का तो बतइबो कुछ। टेडी बियर ले आओ एक ठो। Teddy bear? अच्छा, जौन भलुइया आवत है ना? हाँ, हाँ, उहे वाला। तो अपने इतना लंबा चौड़ा ले अइबे? हाँ, लइया, वो अच्छा लागी। हाँ, रत्ते जब अकेले वल्ले तो वही से चपका लिया करो। हाँ। ठीक है तब, हाँ? सोए जाइए, ऐसे सारा कर मुड़ा। हाँ, सोए जाओ। कहाँ रह जात हो यार, देर लगाई देत हो अब यार भाई। तुरंत हम आ जाबे। लिहो रहा कि ना है? ए! आओ का, कहाँ दे, कह रहा पहले वाला एक दे देबे, देबे नहीं किहिस। कहाँ रहत हो तोरे सब? का बाबू? कहाँ रहत हो? कहूँ ना, बस ऐसे ही रहन, आए रहन काम है। ए, ते मुँहा का घुमावत ही रे? का बा भैया? ये का करत हो तोरे कुल मिला? यहीं आए रहो। हाँ? कुछ असल में आए रहन ना, काम रहा, जात रहे नहीं। काम रहा तो सागौनो में कौन काम रहा, सागौनो में से आवत रहे हो? अरे रहा भैया, सागौनी में काम रहा। ठेकेदरिया ना करत है यार। उहै ठेकेदरिया करत है, आए रहन लकड़ी नापे थोड़े एक। लकड़ी नापे? हाँ। तो ये सनपाता काहे रहा? कुछो ना, गए रहा वो लावे ना, चिप्पड़ पिए थे भैया ना, तो कहेन जाओ ले आओ ढाबलिया से, तो वही गए रहा लावे। तो ये चिप्पड़ पिए वाला जगह होय? अब भाई यहीं आवा करे, पेड़वा देखा यार, तब जैसे चिप्पड़वा यह ना पिए बाबू, हाँ। मंगाए ना ले जा, बलगे पीबे। देखा है ना, पर तोरे सब का बता दी था अभी है। ये का है भैया? ऐसे। अरे भाई, वो गलत काम नहीं करे, हो करे यार, बियाह पेड़वा बप्पा कहीं ना देखे हो जाए। लड़वा बप्पा जी गिंदा। बियाह करे जब बिकाता नहीं, कहाँ से खरीद ले रे? कि एकर वो भैया बातचीत हो गया है। सर हमार हुआ है। हरामी साले, भाग, भाग। चल दे। देखा ना पड़े दोबारा भी। चल, चल, चल। बैठ, बैठ, चल। बैठ, बैठ। साला इतना हेंगा हेंगा, इसकी लागत है दबगबा को गन्ना ना जामी। जौना रहा खेते में है तो ये भी अपने समझ के काम ना करी। सर, हियाँ का करत हो खेतवा में? अरे जोखन भैया यार, कहना यक्का हेंगा हेंगा आयो। हाँ। तीन हेंगा हेंगा ये चढ़ के यार, अभी गन्ना में ना जामी, एको लागत है हमें। नहीं जामी आई। हैं? जामी आई। जामी लेकिन बहुत कम जामी अब। हाँ। हाँ। अरे यार, एक ठो मनई देखेन रहा यार। केस मनई? यही कुल आवत है छिनरई करे। हाँ, सही कहो। एक दिना हुए हमहू देखेन रहा, वही सागनो लगा खड़ा रहा। सही में ओकर चिरौजी एक लड़कवा गोबरा है यार। नहीं तो वही दिना तो हम एक ही मिलक देखेन रहा, लंबक डील के है। हाँ, तो दोनों मिला रहे। अच्छा, तो या तो फिर बदिया मार। हाँ। तो सारे करत का आवत बाटी हो? अब कैसे मिले आवत है का नाई पता लागत है। हमें तो लागत है सारी छिनरई करे आवत। तो छिनरैया तो करते हैं। तो एक लड़को तू चीन्हत हो? एक लड़को चीन्हे तो चिरौजी एक लड़का हुआ। तो ओका सारे के यहाँ जाए का समझाई दियो, ओकरे बप्पा के यहाँ कि दोबारा अगर दिखाई पड़े तो हथौड़ा तू डारा जी। तो उसे हम बताए दियो ओकरे बप्पा से। हाँ। हाँ। बताई तो देर ना करो तब। हाँ। हाँ। समझाई दियो एक चक्कर। समझाई तो, अच्छा ये बताओ, केहू के गाँव में इलाका में जाए छिनरई करबो तो बर्दाश्त हुई भाई? कुछ ना बर्दाश्त हुई। ई केकर बिटिया हुए, हमरे समझ के नहीं समझ में आवत है। अब वही तो कोका देखबे ना कहें, लेकिन वो अकेले निकलत है सागुनो में से। हाँ। हाँ, और सनपाता रहा। एकरे मतलब ये सार लोग रोज आवत हुई है तब। अब ताड़ो एक दिन। एक दिन ताड़ो और पकड़ लियो ना, बस मारो दहिया पर भरता के डारो इनके तो साथ। वह होबे करी। हाँ। हाँ। आओ चली, तुम देखिए तो। हाँ। ए, ए, रुको यार। हाँ भैया। ये बताओ, हाँ। लड़कवा तोहार कहाँ है? पता ना यार, करे जानो नाम लिखावे कहूँ। नाम लिखावे के रहा कि कह रहा छिनरई करे? छिनरई करे? देखो काका, एक बार आन है समझावे हमरे। अब वो हमरे सागोने में जात है। हाँ। अरे यार, हमसे 500 रुपया मांगी थी, और बिलान दसवा, दोनों मिला गए हैं वही लंगिया स्कूलवा के हाँ। पासवा। देखो काका, पहले हमार बात सुनो। हाँ। वो चाहे स्कूल में नाम लिखवा जाए, चाहे जौन करे जाए, हाँ। अगर दोबारा आपकी वहीं दिखाई पड़े तो हाथ गोड़ टूट जाए भैया, पहले बताई दी थे हम। नहीं भैया, हमार लड़कवा स्कूले का है बाबू। अरे कैसे मान ली कि स्कूले का है यार? एक तरह से यहाँ का जाने रहे हो, लभियड़ के चली हैं। कहाँ है गोहराव का पूछी? अबहीं ना आया है। देखो कहूँ होई गोहराव। गोबरा रे, ओ गोबरा। हाँ, बस यही हुआ सर, यही हुआ, यही हुआ। यही रहा सारी है, बताओ। ऐसी और सर, ऐसी खड़ा। कहाँ? यही हुआ, यही, कहाँ यही हुआ। सुनी थे ई कुल ले? ना लिखवाए गए, ना लिखवा के पे आए ना है। और ये दो जने का कर रहे हैं घरा? ये दो जन, क्या हो बाबू? फीस जमा करे आए हैं। तो वही तो जमा के का है? अब मारो झापड़ के जब जमा करे नहीं, सार सगुना में हमरे तू का करत रहे, वहीं मिले रहा। यही हुआ। कौने सगुना भाई? का करल है भैया ई? छिनरई करत रहे, कोनो लौंडिया से लगे। सार यही खत्ती पैसवा तू है। अरे हम ना रहन कैसे? देखो, कब के रहे, तू जरा झूठ बोलत है। कुकुर काटे हमें झूठ बोल रहा है। इनके दोनों जन के लागत है आनर चोदी से। अब तो मारत गिर जाबो बद्द से नहीं। अब वो झूठ बोली हुआ तो हम वही दिन खाली एक जन का देखे ना, तू का दोनों जन का देखे बाटे। यक्के दुक्के किया का यार, कुछ हम समझे ना। तो साथ ए, ब्लड प्रेशर रहे के नहीं, मैंने जी पाई जब ना लंबा का डील है भैया के लड़का का, ओका चिन्हित ना है हम। बिलान दसो तो है हाँ, लंबा। का ना वो है, बिलान दास ना का हाँ, नहीं भैया। गोरहर, गोरहर है, लंबा हाइट है, हाँ, हाँ। बड़ा, बड़ा बार रखा है। हाँ, चश्मा ऐसे मुड़ा और लाल, लाल और हल्का, हल्का उज्जर वाला मोटरसाइकिल लिया रहा था। हाँ। हाँ, तो ये सब सागौनी में रोज आवत जात हैं, अब की जहाँ मिली है, हाथ गोड़ तूर के बोरम भर के पार्सल करवाई दे, ठीक है? ए, जाओ ना, वही महंगा जा जात है, उ सागौनी ना। तो सात डब्बो तो सबके लेके ना रहा था, कहाँ आगे मुँह ते जात हो? तब तो ई सार जैसे पैसा वैसा ली। हाँ। और जैसे सोए के उठी, हाँ। नहाई धोई, खाना खाई, हाँ। बस जैसे बिलान दसवा आई और सनकारी बस चल दी। कहीं न ले जैसे काम सिखावे, तब वो यहाँ जाइत है, कब वो बाजारे जाइत है भैया। तो इन्हें समझाए लियो तू, बस इतना जाने रहो, दोबारा ना बतावे। कुल बप्पा बात ना है कही थे, जो तू समझत हो भाई, हम कुल करे लायक हन। अरे तू नहीं करत, सथबा तो जात होबो। अबे मार खेले खा को मारे पड़ी। आज के बाद साहब करे साथे हम तुम्हें देखी ना, नहीं काट डाला तोहर दहिया हम। अब काका देखो, एक बात और बताई दी थे, लास्ट बार, पहला बार आने समझाओ, लास्ट बार है ही। अब दोबारा भैया दिखाई पड़े तो मारा जाए बिना बची। हाँ, अरे जाओ भैया। अगर ये पहिया रंगे हाथ तो पेल दे, वहीं उछिंद हो जाओ। हाँ, तो वही हुए। सारा पे गिर जाबो तुरंत तू है। तमीज से बोला करो। चलो है ब्लड प्रेशर, अब ना समझावा जाई। दिखाए ना परेशान करे साले, बहुत बहल्ला अरे दिखाए पड़े तो तू जनी ही ना हो। Oh no! और चाचा, का हाल है? अरे खड़ा रहो, बैठे रह मेरे। का है? तो हमें लड़का लड़का जाती बिगाड़ा थी कुल लंग रे। मने का बिगाड़ दिहन? का बिगाड़ दिया है? तब? वह गौवा से दुई मनई वो रहना लेके हमरे घरे आए ना। का कह रहे? कहत रहे कि तहार लड़का छेनई करे रहा सागौन महिया। असल में जान नाहीं पायो। हाँ। ई सब नाहीं करत रहे। तब जैसे हम जा रहे वैसे तो गोबरे के लाग गए लेटरिन। हाँ। तो वही तनी बार चला गए सागौने में, दुई मिला मिला रहे, पता नहीं कौन मेर वही अनचक पंचा सोचिन हुई है। चला जाओ इसे। पूछो ना रहा, देखे अच्छा, कि ना। चलो, अब तू झूठ ना बोलो, चलो। गोबरा दूसर कहा रहा, तू दूसर कहा तो हिया। अरे मानो कहाँ है गोबरा, तनी काम रहा। चला जाती घरा कि ना है मेरे घरा से? अरे फरकवा का थुनिया हुमसुआई लिए। चला जाओ, कहते बिलान दार नहीं ठीक ना होई। अब तोरे बप्पा लगे, हम पहुँच जाओ। तहार काम हम ना सुनेन है। नहीं ना सुनो अब हमार, और ना हम तुम्हें बुलाइबे। जाओ इसे भैया, हमें लड़का भी गाय डालो, चलो इसे। बाकी जाओ, दिखा ना पड़ो। कहाँ बताई, एकर बप्पो दोगला निकर गए, लाओ मिलाई देखी कहाँ है। हेलो। हेलो। कहाँ हो गोबरे भाई? का भा, काम बताओ। अरे वही कमवा जाए के रहा यार, तोहरे घर आ गया तो तहार बप्पा भगाई दीन। हम मैं कहा थे कि ले गए रहा, तू अंचक पंचक काम करवावत हो। मैं हम बहुत बुरा यार सन पाता है ना भाई, तब ना आए रहे, तू मिला अपने घरा, जोन मिले रहे कुल। आवे दियो हो, क्यों डराइत है? कोनो मामला होई तो देख लिया। हम भैया आपकी ना जब हमें दो तो ना हो, हुआं झूठे लेके जात हो। अरे तो का दवाई दी, नंबरवा जब आई जी तब तो दवाई दी, वो अपने नानी ही आई, सोच सकत है आ जाए हो भाई। आई? हाँ, हाँ, कहत तो रही कि आई, लेके आई आज। तब आई, आई तो तुरंत, तुरंत। आओ, आओ भैया। यह सार परपंच पिए ले रहा था, कहाँ रहे? हाँ? चल भाई, चल, चल। अरे सार, मार डरबो सार। चल, चल, चल। मैं वैसे ही नंदरवा ना। यहाँ तो गई। मैं। के? लइपरा जी। अरे भाई ना, यहाँ है ना। अब लाड़, अब ना चली बोली, बहुत होई के तहार। का भाई, रात कहे तो रहा लेके आओ। हम जाए थे पलाव। कहत रहे लेके। रुक बे सारे, का कहत रहे, कुछ कह रही? कहत रहे, तबीयत खराब है, नहीं चली थे। नहीं, नंबर जैसे बतिया चितिया करी रहा, कुछ कही से का बतुआ तुआ? हाँ, कहीं नहीं रहा तो। हाँ, तो उहे कहते, अब कौनो टेंशन ना है, हाँ। यहाँ है। और सुनो। का? अब यही में नाई चोरी छुपा होई पाई जाने मन। हाँ। हाँ, बताई का भवा है? का भवा? दुई मिला देख लीनी तोहरे गौवा के बगलिया। हमरे गौवा के बगलिया? हाँ, गोबरा घरे वरहन लेके गए रहा। बाप रे, तब का? आज हम फुल प्लान में आयन है। हाँ। और तू एकदम से तैयारी कुछ का रखे हो, क्यों कपड़ा उपड़ा है तोहरे? अब यहाँ ना है, बैगवा घरा बा। कपड़ा खरीद दिया हम तो। हाँ, चलो वैसे चलो। तब बलाई लो उन्हों का लइपरा, उन्हों कहीं लागे लेकर निकर चली। बा तब लइपरा कहीं नानी है, तब जैसे हम जाबे, अब फोनवा मारे, बस वो मिल ली, जहाँ रहा, जहाँ चला आयो। बा, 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 बा। हाँ, वही ना। अरे, तो लाते गुप्तगू कैली ऐसी आओ तू, बाहर हो सारे ते। जैसे सुनो हमार बतिया, हाँ। हम ई प्लान बनाए का है ना कि आओ गड़िया बैठो, हाँ, और यही लागे आओ चली। हाँ, हम सोचते रहे। हाँ, चलो। आओ, आओ, अनिल भाई, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। Oh no! रुक जा सारे, तोका रुक जा। छोड़ब ना यार तोहरन का। हाँ सार, तोहरन का छोड़ब ना, बहुत हरामी हो तोहरे से। सार, भाग गए सार। मुँहमा मूत मारब तोहरे, अब की मिलि जाओ कहियो, तब बताई सार नहीं के। सारे हमरे सागौने में छिनरई करे आवत हैं। रुक जाए सार का, तब बताइत है। तो सार नहीं कर हमरा छिनरई करे। भाग गया। मार, मार सार। अरे बाप, माफ कर दे भैया, माफ कर दे यार। राह दो, राह दो। मार, मार, मार। अरे हमार, हमार, हमार कौनो गलती ना भैया। छिनरई करे यही तो। हम ओकरे साथे लागे जब भैया। सार वही ना तोहरे घर का नाम रे, तू मिला समझा का ना तो लात पकड़े फिर चलाए रही सी। सार वही ना चिन्हे सिन का मारब सार रखियो। अपना तो सार भाग पिया लग जाओ तू। साले। छोड़ दे भैया, छोड़ दे। पहले सार अपने बाप के लेके फोन मिलाओ है, ये तब छोड़ब। लगा फोन, हले। लगा सारे। लगा फोन। लगा ही लागे। लगा। हेलो। हाँ पप्पा, मैं पिए लेते ही हो। पकड़ गए नहीं, आओ तो बताई तो ही आओ। सार गाना ना गाओ। आवत है क्या यार? सारे। आवत है, आवत है। आवा नहीं सारा भाई। बताओ, आई है कि नहीं तोर बाप? आवत है भैया। मार सार, मरी जा वही लागे। भाई इधर आओ, पा ना मारो, पा। ये। राजा है। सुतारे खड़ा रहो। ए भैया, ना मारो मेरे लड़को बाबू। तू काहे मारा था भैया? भैया है? समझा ना। अरे तो ए, उनका ना गलती है बाबू। का भाई भैया? का भाई भैया? बताओ, इन्हें तोहरे मोहरों तो गए ना समझावे हम। हाँ। जब लड़कवा का रोक ले ना, ये हमरे छिनरई करे, तो ये का करे आए रहा? अरे भैया, का हम समझाओ, समझाओ, थक गए, लेकिन मानत ना आए है भैया। अब ये जइहैं जेल, अब पुलिस बुलवाई थे इनके। तो हो जा, सार, तोहर बुढ़ापा वही जेल में ना बाबू, ये मैं ना भैया, करूँ। मेरे के बड़ा डूड़ा सहारा है, रहाई दो बाबू। सार, तब मैं सोचो रहा। और तो का सारे समझाए न कि ओकरे साथे ना जाओ बिलान दसवा के। और तो यहाँ की फांसी तो गई। चलो, एका थाने पे लेके चलो जी, चलो। रहाई दो भैया। नाही, थाने पे जइहैं तो जइहैं। अरे भैया, लड़का हुआ, गलती होई गई तो लड़का हुआ तो एक चक्कर गलती होता है, तीन तीन चक्कर हमरे देखे समझाएं तो काहे नहीं मानो? अब ना करी भैया। लेकिन ये बताइस नहीं और कौन रहा? क्या रहा रे और? लड़किया। वही रे, बिलान दास रे, एक जनी वही गौवा का, पूरब गौवा के दिल लगना हुआ छिनरी। एका सारे के भैया यार। समझाए, समझाए थक गए, बिलान दसवा हमरे घरे जा रहा, मका कुकुर घर भगाई दिया रे। पहले हमार बात सुनो, अपने गांव इलाका में तू जौन मन कहे जमन करो, लेकिन हमरे ऐसी अगर दोबारा अबकी दिखाई पड़ो, तो अबकी तू का मार डारा सार छोड़ा तो तू जाना तो दिल लग रहा छिनार का? अरे ओका क्या ना जानता यार, 72 लड़कन से ओकर चक्कर चलत है। हाँ? और का? ओकरे बहिनी कौनो लई परा? ओकरे बहिन कहाँ है? क्यों तना है? ओकरे बहिन कहाँ है रे? हाय रे बाप। जब वो बाड़ी ढूंढी हुई तो ओकर बहिन कहाँ से आई गए? ए, मगर तेल दी मुँह में। बहिन का, का करे के तो करे? अब हम कहाँ जाई, धस जाई। ए बाबू। चलो थाने पे तो बताई। ए बाबू, गोड़वा तो हाथ धइली भैया। नहीं, हमारा गोड़ ना धरता है। पहले हमार बात सुनो। हाँ। ये कसम खाए, कान पकड़ के उठे बैठे। कैली भैया। दोबारा गलती नहीं करबे तो कहो, कहो भैया, तो हमको चाटू लेता हार लेके। नहीं, नहीं, चाटो ना सार, हमार तो चाटो ना। खोलो। खोलो तो। बैठे। चल, कान पकड़ के उठ। कान पकड़ के उठ बैठ। 10 चक्कर उठ बैठ। कसका, कसका। बोला कर कि अब छिनरई करे ना आइबे। अब छिनरई करे ना आइबे, बिलान दस लड़चट्टा सारे के साथे एमेर कब्बो ना जाबे। वो साला हरामी निकरा, बहिन के लालच फंसाए के हमार गाड़ मार ले थी आए के। बस, रहे दे, रहे दे। मारे सार, नाक कटाए के छोड़े तू। जाओ, जाओ, अब दोबारा दिखाई ना पड़ो ना, बहुत मारा। मोटरसाइकिल ले आ। मोटरसाइकिल है सर। चल सारे, जाओ। मोटरसाइकिल क्या कर हुआ है? ओ नहीं, जा, भाग, सारे ये तो लेके जाइए मोटरसाइकिल। भाग सारे पैदल, जा, जा सारे पैदल। भाग। कपड़वा के ले जाई रे। ले। अब दिखाई ना पड़ो, और जोखन हो, वो का सारे मोटरसाइकिल दिए ना, उन्हों मिले, उन्हों पहले पिया ला जाइए। आवे तो सर। हाँ। चलो, चलो, चलो।